रहा ओइ दिना कहत रहे, चलतो ना हो तो आज लाई दी बजरिया से। अरे हाँ, कहत रहो कि या मम्मी पायलवा टूटा है, चलो जोड़वाइ दियो। अरे मम्मी जी, खाली खाली वही पायल? अरे दादा, चल जौन अच्छा जौन मना हो तौन ले ले, काहे खाली पायलवा? एक बात कहूँ मम्मी, बुरा नहीं मानेंगी? काहे हम बुरा मनबै? बता पतोहिया का? कैसे दुलारी बलारी इतना दुलार करे, खोपड़ी पे चढ़ावत ही दादा। इनके दाई देखा, कैसे जुरतिन तैयार होइ गई। चल पतोहिया चल, चल बजारे का लेखा है। अभी साथ कई कई थक चुकी है, हम्मा लेकर आ जाती कहूँ। अरे वो तनी चमड़वा गोरहर ही ना, ही नाते उनका कदरवा हुआ था। मम्मी, आप हमारी शादी में डाल पूजा पे जो गहना जाता है, बस केवल एक पतला सा धागा ही दी थी और उसमें सोना वोना भी नहीं लगा था, खाली धागा प्लेन। मेरे गले के लिए भी कुछ नहीं दी थी उस समय, और तब से लेकर आज तक गले में मेरे एक भी मंगलसूत्र नहीं है। अरे हमार पतोहिया इतना करत धरत है, कुल सम्हारे उम्हारे बाटे। का करी, वैसे कुल चलते रहा, नाई जेवर सेवर चलत रहा वतना, नाटते रहा केहू के। बच्चा भा समय बड़े खर्चा में रहत रहन। तो मम्मी जी गले का ले दीजिए एक ठो लांग माला। का भा, काहे नहीं लाई दियब? मने अपने पतोह के लिए कि कहूँ दूसरे का? चलो, लाई दी लांग माला। मम्मी, साड़ी भी ले दीजिएगा अच्छा सा। अरे साड़ी सूड़ी भर डाले वाले पर के एक ठो पहिन के खतम कराओ, का करबू बचाई का? अच्छा ठीक है मम्मी, डाल वाली साड़ी सही बात है, उसको खतम कर दूंगी पहन पहन कर, तब बाद में लेती रहूंगी ना। हाँ तब और का रे दादा, हमरे पतोहिया के नजर आवे ना, जौन कहो तौन समझ जाएली। दुनिया के मनइन के केहू नजर ना लागे हमारे इतनी नीक पतोह। घबराओ ना, अब तोहरे पतोह के हम भरब। हम जो कह दी कि बड़की माई चला चल चौरावा तक, मुड़वा बहुत पिरात है, तौन दवाइया नावे नाई जाती, कि लाव सथवा चली जाए बेचारी मुड़े दवाई लाई ले। हाँ, वन्ने जाती गढ़ावे। चलो आज बेसहो गहना देखी कितना खरीदत हो ना कती। ना कत्ल करा दिहन दोनों जनी में आपस में तो हमारा सिल कोयली देवी नाव नाई। कोयली देवी होई, कोयली देवी, ऐसा ना पीछा छोड़ब। देखी तो हमार खून खौली गए, सुलुगी का अंगार होई गए हम। हो देखो इतना निभात है सास पतोह हम। या पतोहिया, जा झट से ती काम धाम निपटाई ले, कि जोने सौकेरे चल के सौकेरे लौट आवा जा बजरिया से बच्चा। अरे मम्मी, मैं सारा काम फिनिश कर ली हूँ। मैं सुबह से ही मूड बनाई थी कि आपको लेकर जाऊंगी तो जाऊंगी। अरे हमार बच्चा, कमवा धमवा कइके तो तू रपा रपा रखते ही हो। बड़ी नसीबदार रहन दादा, कहूँ अपने से अपने पतोहिया ना नजर आई दी हम। मम्मी, थोड़ा सा वही बर्तन रह गया है जो नाश्ता वास्ता सुबह किया गया था, जाओ उसको धुल लूँ तब चलूँ, जिससे मन लगे मार्केट में। और ना अगर काम छोड़ के जाओ तो मन लगा रहता कि घर पे काम भी पड़ा है, काम भी पड़ा है, और करके जाऊंगी तो फुर्सत से घूमा जाएगा। हाँ तो पतोहिया करके जाऊंगी तो करके जाते हूँ, तो पूरा बर्तन मांजते हूँ तब चलो। और चल के वहाँ रास्ते में कुछ फुल्की और चाट भी तुमको खिलाते हूँ, और लौटत का समोसा तो जरूर लेते आता हूँ। अरे वाह मम्मी, आप भी मेरी तरह बोलने लगी। धीरे धीरे लग रहा है सीख जाएंगी हमारे साथ रहते रहते। सौकिया गेन रे पतोहिया, सहियर का पतोह पाए कुछ ना कुछ तो सिखबे करब। अच्छा जा पतोहिया जा, जा झट से निपटा ले। अरे मम्मी, मैं ज्यों गई त्यों आई, तुरंत फटाक से काम करके। फारवर्ड तो हमार पतोहिया है ये ही। घबराओ ना तू, अब देखो अपने पतोहिया का फारवर्ड I, ना कचरवान तुहैं तो असल कोयली देवी नाव नाई। अरे तुहैं तो जब देखो तब तू मजते धोते मिले लियो, हर घड़ी कमवे मोझी रह लियो हो। हम्मे देखो, खूब बढ़िया एंड्रॉइड मोबाइल है और दिन भर कुछ ना कुछ देखा करी थे। तोहरे तो फोनो नाई है कहो। नहीं, फोन की क्या जरूरत है ससुराल में? मम्मी के फोन से काम चला लेती हूँ, बात बात कर लेती हूँ इधर उधर रिलेशन में। कहाँ कहाँ? अरे रिलेशन मतलब रिश्तेदारी में, अब समझी? हाँ, लेकिन तो नैहरे अपने महतारी वहतारी से मन पाए कुछ बतुआवा चाहो कि तनी मन हल्लुक होइ जाए, तो कैसे काम चलावत होबू? हम्मा है देखो, ये फोन हाथे में धरे है, जब मन कहत है तब टाइम पाए के अपने महतारी से ती ससुरे का बुराई शुरू कर दी था। कब्बो देवरे के बुराई, कब्बो देवरानी के बुराई, कब्बो सासु का, कब्बो ससुर का, कब्बो जेठा का, कब्बो जेठानी का, कब्बो जौन कुल खमजवे नंदी ही वन्हन का। ओहो, इतनी लंबी लिस्ट लगाई, क्या पाती हैं बुराई करके सबका? हो, मन हल्लुक हो जात है। मैं तो नहीं समझ पाती हूँ बुराई कैसे पाती हैं सबके अंदर। ओ, जब हेरबू तब ना, ससुरे के मनइन पर एकदम मह से निगाह राखो, अब देखो। हजार बुराई टोओ तो मिली, टोवत है ये नहीं हो। अरे खोजे मिला था। मुझे तो कहीं नजर नहीं आता। जैसे अपनी माँ मायके में कभी डांटती थी, कभी प्यार करती थी, वैसे यहाँ की भी सासू माँ है, कभी डांट भी देती हैं अगर गलती करती हूँ, और प्यार भी करती हैं। माजे है तू दिन भर हरदम बर्तन। तो क्या हुआ, हाथ है, पैर है, शरीर में शक्ति है तो माज धो रही हूँ। रोगी हो जाऊँ, बीमार होके चारपाई पड़ी रहूँ तो कर पाऊंगी कुछ? हमारे लिए तो अच्छा है, गॉड गिफ्ट है, ऊपर वाले हमको ऐसे बनाए रहे कि हमारे अंदर शक्ति रहे और मैं काम करूँ। अरे तब स्वाद भरिया शक्ति भरिया पार्ले जी खाल करो भली भाई। खाती तो हूँ। तोहरे तो एक ठो सादा पीस फोन रहा छोटका, वह सदका पीसिया। वो छोटा वाला पीस इस समय खराब हो गया है। भली भाई, तब मंगाए नहीं लेती हो। वो जब छोटा वाला फोन था तो घर के पीछे खड़ी होकर मम्मी उम्मी से अपने बात कर लिया करती थी। अब जब से वो टूटा, तब से अगर बात भी करना होता है तो सासू माँ का फोन मांग लेती हूँ, या फिर अपने हस्बैंड का, या फिर जेठानी उठानी के बच्चों का। हाँ, हाँ, अक्सर तुम्हें देखत रहनी छुआरे पिछुआरे पहले बतुआत उतुआत। तब अब कौनो वैसन बात महतारी उतारी से कहत रहत होई या बहिन वहिन से तो कैसे कहत होबू? छोड़ो अभी कुल बात में ना, हालिस पल जाओ। अरे जानत ही झिनकू भौजी, अरे तोरे मर्दू ई गौवा के लवंडी हुआ, ओका फोन वोन खरीद के कुल दिया। आय, ये तुम क्या कह रही हो जी? ओ, तो झूठा कही था। अरे तोहरे बूढ़ा कुल जाना थी। पहलवा उ बिटियावा आवे तो घंटा घंटा वसे ढीलो उलो हेरावे। अउ हरामजदिनिया बुजरी पूरा कमावा कई के जात रही। सोचे ई किसमन जानो हमन का पतोह होई। अउ तोहरे दुल्हा, अरे जो तो तुमसे बियाहवा ना पटरियात, तो लइका कहूँ चला गया होता अब तक। बाप रे बाप, मेरी सासू माँ मुझसे मीठा मीठा बोलती है, कभी बताई नहीं वो। और मेरे हस्बैंड ऐसे हैं? नहीं, नहीं, कोयली देवी, हमको नहीं विश्वास हो, बहुत अच्छे हैं, मुझे बहुत प्यार करते हैं। चुप रहो, तार भूल हुआ, कुछ नहीं प्यार वार करता। कान के प्यार करत है तुमसे, सब तुम्हें बौरही बनाया है। अरे जो गाँव कोनो व्यापारी आई जाए, तो बिना बूढ़ा का कती कुछ ना कुछ खरीदे, जो नहीं माने वन के, वह बिटिनिया कती। कौन लड़की है? चलो मेरे साथ अभी इसी समय चलो। आओ चलो ना कोयली जी, चलो उसके गाल पे दो तमाचा भिड़ाऊं। अब भागो बोली बा तू तो, और हमा कहाँ वहाँ ले जाबू? जे बताए रहा तेका लइका जाए चाही दादा। हमार काम रहा बताए दिहन। और सबसे ले ढेर काल हुए तोहरे बूढ़ा ही। पूरी बात, पूरी बात वह जानत रही, लेकिन तुहा कब्बो ना बताई। अरे वो बिटिनिया आवे, सादा बड़ा तोहरे बूढ़ा दबावे देर देर तक। अब मैं दबाऊंगी तब देखना, अब कतई नहीं छू सकती अपनी सासू माँ को मैं। अब वही आए और वही हाथ पैर उनका दबाए। और जो मेरे हस्बैंड हैं, लेकर चलते हैं खपड़ा जैसा मोबाइल दो बित्ते का। अब आए वो बताते हैं उनको, अब उनका फोन मैं छोड़ लूंगी। अरे रहिया, रहिया में से आवत है कुल चिल्लाई वाई का, पन्निया पहले वका पकड़ा दिया था, लटकाए रहा था वही गड़िया में, तब घरा जौन रहा था धवा लइका आवा ना। अब हे बड़कू बहू, देखो दादा हमार नाव वाव ना लिहो, जब बताए बताए रहा था तेकर नाव ना लेक चाही। अरे तुम टेंशन मत लो, मैं तुम्हारा नाम ही नहीं लूंगी। इस तरीके से, इस कदर कहूंगी कि कोई समझ नहीं पाएगा कि इनसे कहा कौन। तुम डरो मत, तुम ही हमको बताई हो, तुम्हारा नाम लूंगी। तुम तो मेरी हेल्प की हो, मदद की हो। अब तू तो वैसे बौरही है ये हो। रोज सास का हाथ गोड़ दबा तब सूते लियो, ये मोरी मैया। रोज कपड़ा लत्ता छांटे लियो, आई बाई मार दिया करो। अरे अब तो कतई नहीं करूंगी, बहुत करती थी। हाँ, तो इतना ना किनारे लागत चाहे जितना लागत हो। घर का पूरा काम संभारो, तो ऊपर से जालू हथो गोड़ दबावे लियो, कपड़ा लत्ता छांटे लियो। नहीं, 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 अब कुछ नहीं, कुछ नहीं, बिल्कुल भी नहीं। खाली बना दूंगी खाना, बर्तन धुल लूंगी, काम खत्म। और वही झाड़ू पोछा कर दूंगी, इससे ज्यादा कुछ नहीं। तब न घर का जाला जूली झारा जाए, न कथरी गुदरी सिया जाए, फालतू परौछा या काम नहीं। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, अब करे नाक रगड़ रगड़। अब उपरौछा काम मेरी सासू माँ करेंगी, घबराए ना, एक काम नहीं करने देती थी। माँ जैसा जानती थी कि मेरी सासू माँ है, चार दिन की जिंदगी है, आखिर एक दिन खत्म हो जाएंगी, तो क्यों कष्ट दूं, क्यों दुख दूं? मैं तो वैसे अपनी सासू माँ का और रिश्तेदारों का सेवा इसलिए करती हूँ कि कल को मेरी भी बेटी है, लड़के हैं, बच्चे हैं, अच्छे घर में पड़ जाएगी, सुख भोगेगी। और जब मैं यहाँ किसी को सताई रहूंगी तो मेरी बेटी जहाँ जाएगी ससुराल में वो सताई जाएगी, इसीलिए मैं अपने तरफ से अच्छा ही करती हूँ सबके लिए। भाग को अच्छा ना, जतना मरबू मिटबू उतना घिसबू पिटबू। जीव के जरिया सौतिहा डाह बहुत खराब हुआ। जब मर्दो अपने बस मा ना आई है और सासु कुल छिपाई है तुसे, तब तू का झूठो कह धई के मरत पिटत हो। बस बस, अब मेरा बिल्कुल मन नहीं लग रहा है, अब मैं इसी वक्त जा रही हूँ सासू माँ के पास। सुनकर तो मेरा खून खौल गया, माँ जैसा जानती थी उनको मैं, हम ही से सारी बातें छिपा रही हैं। अच्छा जाओ जाओ जाओ, लेकिन सुनो ही, हम ना कहो, हमार नाव ना लिहो, नाव ना ले चाही केहू का जे बताए रहे। हाँ दादा, नहीं तो तू सहियर कहियर कहो, ई कुल तीन पाँच पढ़े नहीं हो, तहाँ जाकर हमार नाव ले लियो। हमार तो जरा डरा था, तुहाँ बताए दिहन, बताओ नहीं रहा। और जो तो अब बतायू, तो फिर आज के तारीख से कान ऐंठ ले, फिर तुहाँ कोनो बात नहीं बताई। हमार नाव ना लिहो। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, एक बार नहीं हजार बार कह रही हूँ, मैं आपका नाम कतई नहीं लूंगी। अच्छा ठीक है ना, मैं कोयली देवी जा रही हूँ, इसी वक्त जा रही हूँ। अरे एकदम उबाल मार रहा है सारी बातें सुनकर। हाँ जाओ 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 जाओ, जल्दी जाओ। लाओ यनहु क बारी, तब मजा आई। यक्का मनई भरे ना काम चली, सास पतोह दोनों भरे रहब तब बरोबर थरिया बाजी। कि तो मोदी जी थरिया बजवाए रहे, कि तो अब हम ही बजवाए। अरे कोयली पतोहिया, हे तनी देखियो ते हमार पतोहिया ही माज धोवे कि नाही? कहे रही जाब आज बाजारे। तो अगुअरन दियर होइगा तो हम कहन ला तब तक भैंसिया नहवाई दी। भैंस नहवाई दिहन, करुक तेल पोत के भैंसी के देह ओकर चमकाई दिहन। अबहियो हमार पतोहिया ना आई है। और काम धाम करम हमार पतोह बड़ी फारवट रही, तब आज देर करत ही। अरे बड़की माई, चोरौधा फोन धरे ही, चोरौधा फोन। नाई बताई तो का जनबू? आय, ई तू का कहत हो? तो दादा, ई चोरौधा फोन का करे धरे बाय? हम तो आपन फोनवा दियत हई कि ले अपने नैहरे सैहरे बातचीत कइले, फिर हमार बेटउआ दिया करत है। या मोरी मैया, का चोरौधा फोन क कौन जरूरत है दादा? कहि दे तो एक ठो आन दी झीन का अपन सुने उने बोले बतुआ सबसे, कवन जरूरी है वरी चोरी धरक? हम तो दादा सुनि के ऊ होई गन। ई मेर तो नाई ही रे कोइली हमार पतोहिया। अरे बड़की माई, जब केउ कही तब तो जानबू। अरे उ कुल तोहरे लोग का देखावे के नाते बतुआए लेनी समनवा, झीन के चोरौधा धरे ही, वहीं पिछोरवा खड़ी होए होए, और खूब बुराई तोहरे लोग का कराई नी अपने नैहरे वैहरे फोन लगा के, हम सुनन अपने काने। हे बड़की माई, अरे केहू से कहे सुने ना जायो दादा, तोहरे पतोह के बात हुए, नाई फूट के गन्हाई जैसे मछरिया गन्हाई। हाय रे मोरी मैया, अरे कौन बात रे कोइली पतोहिया? अरे तनी बताओ दादा, हम तो बड़ी नीक जानत रहन अपने पतोहिया का। अरे बड़की माई, लागत है कहूँ सेटिंग वेटिंग है, कहूँ बतुआतो ही। एकर मतलब? कहूँ यार दोस्त खोजे हैं। हाय रे दादा, ये मोरी मैया, अब ना बना तब बना। करम फाट के दादा हमरे बेटउआ का। इनरही छिनरही पतोह ना मिला दादा, दुई रोटी खाए के नून खाए निबाह ले तौन नीक। बतिया ना हमरे निकरत है, देखत है कोइली पतोहिया। कही तो दुई रोटी खाए नून खाए निबाह ले। बोली थे कुछ और, निकरत है कुछ और। अब भल भाई बच्चा तू करिए है दादा, कम से कम अपने मरद का मरद जानत हियो, परिवार का परिवार। हाँ तो बड़की माई का जान लियो, सूरत ना सीरत देखा जात है, करिए भर हई। बाकी दादा इनरही छिनरही काम नाई करी था घर ही मा। चार लात मरद मारत है, सही ली था बड़की माई। अरे दादा, वका मार के देखो चार लात, जौन ला है। हमें तो लागत है कि जब दूसरा से फंसी ही तो मर्द के चार लात सहबो नहीं करी। हे बड़की माई, देखो दादा, कहे सुना ना जायो, जौन जानत रहन तुहे बड़की माई जान के बताए दिहन, आखिर हमहू तो तोहार पतोह होई। अरे हमार बच्चा काहे नहीं पतोह हो, सौ सोना हो दादा, तू सौ सोना हो, भले करिया करंगल हो। और कुछ सुने रहे रे कोइली पतोहिया, और कुछ सुने रहे फोने फाने मा? तब का बड़की माई, अरे अपने नैहरिया फोन करे रही, तब कहत रही कि एक ठो करिया डोरा भरा रहा डाले पहिया, आ बूढ़ा से कह देब लुआंग माला बनवाए दे हमहू कत्ती। ऐसे जौन बटक बड़क होत नाई रे बड़की माई, मोतिया गुहार हाथ झीन का लकिटिया लाग रहा था सोनवा का, उहे कहत रही कि अपने बूढ़ा से बनवाइबा एक टिक्की का माला। अरे हमार कोइली पतोहिया, अब एकदम तोरे ऊपर हमें विश्वास होइ गया। अरे हमें ई फुसलावती रही, कहा थी कि या मम्मी, डालिया पर खाली पातर का धागा भर दिहे रहू, तनिको सोनवा नाई हमा लाग रहा। और चल के हमहू कत्ती गटई में की लुआंग माला खरीद दियो। जा बड़की माई, तोरे मन मा छल कपट नाई है, सोचत ही कि पतोहिया के गटई माला ब्यावत कई दी। हाँ दादा, सोचे रहन, सोचे रहन दादा, सोचे रहन, जात रहन, अब बस ही का आई तो न छिन्न होई का। आपन जौन समझदार पतोह रहत ही, सुख दुख समझत ही सास ससुर का। अच्छा देखो बड़की माई, ऐसा पतरे पतरे बिछिया पायल मा गुजर बसर कई ली था। अरे अब तन्हन का पइहाँ, रहिस तो तन्हन घत लाली चाली तनिको नाई रहा हमरे पतोहिया क। लेकिन यह सोची था कि मनिया बताओ, आए बाबा देखो का का भरा है, चोरी चोरी नैहरे बुराई करत ही बताओ। हम तो दादा वका जान परान से सोची था हमार पतुआ हुआ चला अपने घर में करत ही खात ही, लाओ एक ठो लुआंग मलवे खरीदी जब कहती बा। या बड़की माई, कुछ ना मालूम है, जहर का पेड़ ही चुप्पी नहीं। आ नाही दादा, अब वो हमरे चित से गई, अब मीठ मीठ बोला तब बताई वन है। यार दोस्त है रही के रहा तो का करे बियाह गौन के केहू घर बर्बाद के ही, हेरती। या कोइली पतोहिया, जात हई, जात हई, हम यही लागे हेर के उनका झोटा बनवची था। जतना दुलार करे हई, वतना बरियान ही। सबका पतोह घर ही मा साड़ी, पेटीकोट, ब्लाउज पहिन के गर्मी में सरत ही। हम ना सूट पहिनाई था, मैक्सी पहिनाई था कि चलो हमरे पतोहिया के गर्मी ना लागे। जा बड़की माई, अगर इतना छूट हम्मे मिलई, तो हरदम हम खुश रहब, गुणगान गाइब कि बड़ा बढ़िया हम्मे परिवार मिला है। अरे वो गुणगान गाई, नैहरे फोन कई कई बुराई करत ही। जात हई, यही लागे जात हई, अब्बा मन का युकली बिकली नौती था, हम का जाने ही। जब से सुनन, अखबिस बरत हमरे। इतना लंबा चौड़ा चकरियठ शरीर हमार, बम पलाट हम हई, हम बर्दाश्त कर पाई था। बरे लागन भार भार, आग यस, दूध यस, उबले लागन दरे अंदर। कोयली देवी हुई, कोयली देवी, हम्मे ये छिनगाए रही। अबहीं ना घर मा बाँट भा ना बखरा, खूब जमत रहा अपने पतोहे से। अरे जोहलिक खानदान में बाँट बखरा नाई भा, सबका बराबर जानो। अब जाओ लइका बजारे खूब गाठा, बहुत सुख भोगत रहो पतोहे सब भोगो। अउ वनहु बुजरो, बहुत दुलार पावत रही सासु से, अब गइहाँ कसिका। चल कोयली, पानी भर नल से रस घोर पियो, अब तो मजा आइबे करी यार। खाली मजा लिहे। अरे रुको, रुको, रुको तू, हो देखो, थैला में लटकाए के फल, आधा फला का किहो? सीधे सीधे पूछ रही हूँ, जवाब दो, आधा फल क्या किए? और डिग्गी में रख के क्यों नहीं लाते हो जी? क्यों लटका के लाते हो फल? अरे यार, ई तुहा का होइ गा है आज? कौन मेर बात तू करत हो? हम तो हमेशा ऐसे फल लटका के लेके आइत है। आधा कहीं दे दिए तुम। अजीबो गरीब बात करत हो यार, तू तो यह तरीके के बात कब्बो नाहीं करत रह्यू। आधा फल केका दइ देबे? इतना महंग है, बौरान है का? हम तो ऐसे हमेशा लटका के लेके घर में आइत है, कौनो नई बात तो है नाहीं, हमेशा देखत रह्यू। गाँव गढ़ी देखत रहा कि हाँ लटका के लेके जात हाँ। चलो यार डार्लिंग, घर में चली, एक गिलास पानी दियो। पता नाहीं काहे तहार आज मूड नाहीं सही लागत है, ऐसन बोल दिहू। ये डार्लिंग वार्लिंग कह के बहलाने फुसलाने की जरूरत नहीं है, समझे? वही चाह रहे हो कि मैं चली जाऊँ मुंबई अपने मम्मी पापा के पास। यार, शादी ब्याह करे के बाद अपने पति के साथ रहे के चाही कि मम्मी पापा? नहीं, मैं चली जाऊंगी, तुम्हारे पास तो है ही है तमाम। ओहो, ये तू सपना अपना देख लियो का यार, का हमरे पास हो? ज्यादा चालाक बनने की कोशिश मत करो, सब समझती हूँ, जानती हूँ। और जो डेढ़ हाथ का फोन रखे हो अपने पास, उसको हमको दो। हमारे पास एक भी फोन नहीं है। यार, लइ लो फोन तू। हम तो हमेशा तुसे कहत रहे, चलो 4-5 हजार के एक ठो फोन तू कट्टी लइ दी। हैं? ये तो फोन भी देने को तैयार है। और कोयली देवी तो कह रही थी किसी लड़की से बात करते हैं, तो अगर किसी लड़की से कोई बातचीत करेगा तो अपना फोन कैसे देगा? लेकिन खैर छोड़ो, हो सकता है कोई और फोन ही खरीद ले हमको इसको देने के बाद, उससे बात करें। चलो चलो, घर में चलो, एका फ्रिज उरिज में रखो। पता नहीं केकर नजर लाग गई, इतनी अच्छी हमारी मेहरारू थी। लागत है कौनो सारे दोसो वोसो नजर आए दिन कि इनका मेहरारू नीक से करत खाथी। दोसवे नहीं, तुम्हारे पटीदार नजर आए हैं। हाँ हाँ, सही कहू। अच्छा रहो भाई, आजे नजर झरा के लाई था। मुझे इन सब बातों से खुश मत करो। गाँव में लड़की से चक्कर चलता है तुम्हारा? बाप रे बाप, तू तो जौन जौन इल्जाम लगाए लिहू कि मने गाँव में हमार नाम होत है, शरीफ लड़कन में हमार गिनती है। मने हमरे बहिन वहिन रही और जेकरे बहिन रहती ते बिटियन के कदर करे जानत है। यार तुहई का होइ गए? लागत है हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है। ई तू यह कुल टाइप के बात नाहीं करत हो, यह कुल बात से एकदम कुछ समझ में नाहीं, तो किए का कह दीस, तो सिखाए तो नाहीं दीस कुछ। लागत है कि तो हमार मेहरारू सपना अपना देखिस और चाहे केहू भरिस। सुनो ई, केहू पड़ोसी उड़ोसी के औरतें औरतें तो नाहीं तोहरे लगे आए रही हो, बात बात में कुछ भेद वेद लिहे हुआ? नहीं, कोई नहीं आया था, मैं किसी के पास बैठती ही नहीं हूँ। मैं जानती हूँ कि 2 दिन 4 दिन बोलने के बाद, बात करने के बाद व्यवहार बना लेंगी, उसके बाद सोचेंगी अपने घर की पूरी बात बताएं हमको। नहीं, जैसे घर ही के केहू कुछ बातचीत किहे होए कुल टाइप का? नहीं, कोई नहीं। तब चलो ना, चलो ऐसन करो, हई लो थैला के फल और घर में चलो, चलो घर में चल के कुल बात किया जाए। मूड तो हमार खराब होइगा, अच्छी खासी हमार मेहरारू कान के भर दीस। हम नहीं लेवे जाएंगे, लेकर आओ अंदर। अच्छा ठीक है, नाहीं ले चलबू, हम ले चली तो चलो। अरे ई का हो कुलतारन, ई का पहिन ली हो? हो देखो, अरे भाग, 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 ऐसे भाग, भाग, जा, जा, एका कुल निकार जा। हो देखो, अब इतना ही आगे बढ़ गई, अभी कुल ये पहिनी है। सही बात कहत रही कोयली, बड़ी चुप्पिन रही, अब आपन रंगी दिखावत ही बहुत धीरे धीरे। क्या, क्या, क्या? थोड़ा तेज बोलो, हम भी सुने। लाओ हमको पैसा दो, मैं अपना मंगलसूत्र खरीद लूं। जाने वाली हूँ मार्केट। मने बौरान हो तू, यही कपड़ों में तू जात हो मार्केट? और कैसन पैसा हो? कतई नहीं, एक चवन्नी नहीं दिया। ए, हाँ। अरे बाप रे, मेरे गाल पे एक तमाचा दे दी बुड्ढी। कचर दे मरी या बुची मेरी खिया से, वही नाते पहलवान सास होए चाही। अभी मैं अपने मायके वालों के पास फोन लगा कर कहती हूँ कि हमको एक झापड़ लगाई है। अरे जा, जा, कह दे अपने मायके वालन से, उजार दिया हम। मन गुला खिलावत है ना, तार करतुतिया बताई तो तू ही कुछ ही उल्टा एक। हिल नहीं अधकट्टी पैंट, अधकंटी बूसट। अब जा से बता दिया था, नजर के सामने ना पड़े, एक फूटी कौड़ी ना देब, चवन्नी ना देब हो। जब मरी जाब तब मरियो, राजपाट तो रहबे करी तोहरे। हम्मे चली रही फुसलाक बाजार जात रही लइके, कहा थी मम्मी खाली काला काला धागा डाल पे गया थे, और कहे सोने के लाकेट नहीं थे, मम्मी लुआंग माला बनवा देते थे। उजरो लुआंग माला बनवा देते हम तो पहनते थे। अब तुम पहनते थे, देखी कौन पहनाते थे। रहने दो, नहीं बोल पा रही हो तो बोल क्यों रही हो? तू बोल के उजागर करो, हमरे जैसा होता तैसा बोला। हम बड़ी बेकार है कहो। फोन लगाई के हुआँ यहाँ वहाँ नाते बाते में हमार बुराई करत ही। अरे सास होई कब्बो डांटब कब्बो मोहाब, बिटिया जानी था। जैसे अपने बिटिया के डांट जात हो वैसे पतोहू का। तब पतोहियो बिटिया कहावेली। इनाई के पतोहियो के डटबे न करो, नात बाते सुनना सही जे रहो। तब तो वो पतोह बन के रह गई। जब पतोह ई मात है कि हमें बिटिया से नाई जाना थी, तो जैसे बिटियावन का डांटत थी महतरिये, वैसे पतोहियो के डटी हैं। तब जानो कि हाँ, मम्मी हमें बिटिया से जाना थी। रहने दो, भाग लो यहाँ से, बुढ़िया सटक गई है। वही लियो, देखो, आपो लोग देखो इनका करतूत। अभी तक कुल बाजारे जात रही तो हमरे साथे। हो मारे जिद के गई परस लई आई, अब अधकट्टी अधकट्टी पहिन ली, ऊपरो आधा नीचो आधा, पूरा गोड़ो नहीं नीचो तोपा है ना ऊपर देहिया। हो अब जइहा अकेला, एक चवन्नी नहीं दिया। बोल अच्छा, बोली बता पतोहिया कि तोरे लगे बैठा बैठा तो नहीं रहा कहियो आई का? नहीं, कोई नहीं हमारे पास आता है बैठने उठने के लिए। तो क्यों नाते बाते में कि तो नहीं कुछ कहे हुआ सुता है, मन पाए का अपन हाँ में हाँ भरे हुआ कि अस करो बहिनी, वस करो बहिनी, तो चढ़ गए हुआ सु। नहीं, जितनी समझदार मैं हूँ और आज तक आपके साथ रहती थी, उतने ही समझदार हमारे रिश्तेदार के लोग भी हैं। सब कहते हैं कि दो चार बात सह के अच्छे से घर में रहो। मेरे रिश्तेदारी के लोग इतने गंवार नहीं हैं कि मुझे उल्टा चढ़ाएंगे कि घर में मार काट हो, लड़ाई झगड़ा हो और सुमत से और अच्छे से सब रहे ना। ये तो बात सही है, हमरे पतोहिया अभी तक कुल बड़े समझदारी से चलत रही। केहू दूसरे कहे माई गई छिपावत ही बतावत नाई। एकरे नतवे बतवे सिवाय एका अच्छा चीज सिखाओ, बुरा चीज नाई सिखौता कब्बो, इतना तो है। अगर केहू सिखावा तो यहरे क मनई सिखाए। अच्छा सुनो, नाई कुछ बतावा चाहत हो ना बताओ, भाग जाओ से, हम तनी वठंग कर आपन कुछ सोचे दियो। हम ऐसे टेंशन में मरी जाए तो कि हमरे पतोह खोए का गए। का बिलुक कचुआवत हो ना यहाँ से डोलियो? अरे लाओ तनी आपन फोनवा निकालो, जौन चोरौधवा धरे हो, तनी हमहू देख ली। क्या बात आप कर रही हो? कैसा फोन? कौन सा फोन? हमारे पास तो कोई फोन नहीं है। देखो कस बात दो थी, अबहीं कोयली कही सकी चोरौधा फोन धरे ही, और कैसे बात दो थी? वहीं पिछड़वा खड़ी होके यार दोस्त से बतुआत रही, हम नहीं जानी था कुल। बाप रे बाप, तुम अपने बच्चे को नहीं देख पा रही हो। अभी तक नहीं कह रही थी तो नहीं कह रही थी। तुम हमारे ऊपर सरासर इल्जाम लगा रही हो। तुम्हारा बेटा क्या क्या गुल खिला रहा है उसको तुम नहीं कह रही हो। जिस रखैल को रखा है उसी गांव की लड़की आती थी, तुम्हारा हाथ पैर दबाती थी, कपड़ा धुलती थी, बर्तन धुलती थी, और तुम जो कुछ भी गांव में बिकने आता था उसके लिए तुरंत खरीद देती थी। तुम्हारा लड़का बाजार से आता है, फल रास्ते में लटका के बाइक पे आता है, उसको आधा फल दे आता है, आधा घर लाता है। बाप रे बाप, बाघिन आए हो जा तोहरे जवानी में एक सांस में तू इतना बोलती हो। अच्छा तू भाग जा, तू भाग जा यहाँ से, तो तू भाग जा। तू हमरे लड़का के ऊपर इल्जाम लगाए दू दादा, गऊ ये हमार लड़का हाय रे बपई, हमरे बछउआ काव काव कहा थी। हाँ भरे हमरे लड़का बड़ाई हुआ था। बना यार दोस्त से लाग रहा थी पिछुआरवा, हमरे लड़को को उड़ावत थी, उल्टे चाप चढ़ावत थी को। अरे हमार बस चले तो ऐसे पतोह जहर पिया दिया, हम ले जात रहन बाजार करावे। भागो दादा, हम ली जाई ऐसे लेटे लेटे, नहीं मरे छुट्टी हम है। भाग जाओ यहाँ से, तू डोली जाओ, जो हमार सत्ती खाना वाना ना बना, हम खाब नाई। अरे मैं खुद नहीं खाऊंगी दो चार दिन। दादा नीक से भर पेट खा खा हम सोतत रहन, हमार पतोह का होई गया का? नहीं भागे रे अभी यहाँ से, नहीं डोले। जा रही हूँ, जान लो, ना तुम्हारे बेटे से बात करना हमको, ना तुमसे। अब मैं फोन लगा के मुंबई का टिकट निकलवा के जा रही हूँ अपने मम्मी पापा के पास। जाओ जाओ, मरो, पिंड छुटे नीक है। पतोह रहा तो सुतार रहा, ना बिना पतोह के रहो, सबसे नीक है। गई तो बुजरो डोली। हाँ, गुल खिलावे अपना लगावे हमरे बेटावा। लाओ दादा, चैन से आँख लगा ली तनी भर, वैसे इतना टेंशन दे दी चिमिरखिया। दादा, बैरियो नाई भात, गर्मी लागत है माई। दादा, टेंशन में मरी जाता। चलो, मुझको छोड़ के आओ वहाँ चौराहे तक, मैं बस करके बस स्टैंड तक पहुँच जाऊंगी, उसके बाद मुंबई। ए बड़की माई, ये हमसे जिद करत ही, कहत ही कि अगर हमार दुल्हा ना छोड़े जइहें चौराहा तक, तो तू कह दियो तोहार दुल्हा हमें छोड़ दिहे। तो अगर ना जा भैया छोड़ा तो हमरा दुल्हा छोड़ दिया। अरे नाही तो चुपाई मारे रहो, इनके पर पिंडम ना पड़े, कोयली तो दूर रहो। हम कतई नहीं छोड़े जाब। ये पूरी रात हमसे नहीं बोली हैं, हमरे ऊपर इल्जाम लगावत ही। कैसन मेहरारू हुआ? आखिर तू ही इन्हें समझाओ, तू नहीं जानत हो कि हम कैसा है। अरे दादा, लागत है हम ठाड़ होए लायक नाई है, हम ही आग लगाए है, हम ही सब कुछ होतो हैं। कोयली दादा, हमरे हम करिए कुरियल मिली बा, लेकिन यस नाई ही। अरे बाबू नरदहवा, तोर करिक्की सौ सोना ही। अब्बा तोरे करिक्की में लगी है यार। बाप रे बाप, मने हमरे लड़का के ऊपर इल्जाम लगाई, इस हम्मा दादा देखे जरा थी। बताओ, अब ये नैहरे जाए जाए करे ही, वहाँ जाइए तो उनका माई दादा इनका दूसर बियाह है नहीं है, और करी है। जे एक मर्दे से नाई खुश भय ना, 20 ठू से नाई खुश हुई है। अब जद मत बक्को मम्मी, कह दो अपने बेटे से हमको ले चले छोड़ आए, हमारी जरूरत ही क्या है इस घर में, इनके पास तो है ये है, ले आएंगे वही रहेगी और सेवा करेगी आपका। ई किया भर देस बड़की माई, ऐसन ऐसन ये बात करत ही। अरे दादा, हमार मर्दा मौगा देखो कस दोहरावत है कि के भर देस बड़की माई, ऐसन ऐसन ये बात करत ही। हाँ नहीं तब, मैं झूठ बोल रही हूँ? पूछ लो अपनी बीबी से, वो भी जानती हैं इन लोगों की करतूत, इन लोगों का हाल। कोहो कोयली, का तू जानत हो यार हमरे परिवारन के बारे मा? मने पैदा भयन पलन बढ़न हमरे लोग यहाँ, और हमरे लोग ना कुछ जानी, हमरे लोग से ज्यादा तोहरे लोग जानो आने आने की यहाँ सब हियाँ आहियो। हाँ रे बाबू, या नरदहवा, पूछ, पूछ अपने मेहररुए से पूछ। बोलो हो, का तू जानत हो? जानत हो तो बताओ, हमरे लोग जान जाई। आ जाओ भला भा, तू कौन मेर हमार मरद हो, हम का जानी था, हमहू आखिर यही वही कया है। वो देखो, कोयली ही मुझसे बता रही थी कि तुम्हारे पति गांव में एक लड़की को रखे हैं और आधा फल उसको दे देते हैं, आधा फल घर लेकर आते हैं और फोन बड़ा सा खरीदे हैं, फोन पे बात करते हैं और कह रही थी कि तुम्हारी सासू माँ का बहुत सेवा वो लड़की करती है। तुम्हारी शादी अगर यहाँ ना हुई होती तो तुम्हारे पति उसको लेकर कहीं चले गए होते। तुम्हारी सासू माँ तुमसे ज्यादा उससे प्यार करती थी और अभी भी करती हैं। हाय रे बपई रे दादा, अरे ये हमार बपई, हमहू से तो कोयली दुनिया भर तोर बुराई केस पतोहिया। क्या कह रही थी हमको? हाय रे बपई विपत मा बाझी गन। ई तो हम जान बूझ के अपने जो मढ़ी कैली हन। नून रोटी खात रहन लेकिन सुखी रहन, कुल मनाए पड़े चाही। का भाई अम्मा, तुमसे का का कोयली कही है? अरे हमार भैया, हमसे कहत रही कि तोर पतोहिया चोरी चोरी यार वार फोन लगाए के बतुआत ही यार दोस्त से, और नैहरे फोन लगा के बतुआत ही, धरे ही चोरौधा फोन। बाप रे बाप, सारा खेला यही मेरी देवरानी ही बिगाड़ी है। यही मुझसे कह रही थी कि तुम्हारी सासू माँ ऐसी हैं, वैसी हैं, तुम्हारे पति ऐसे हैं, वैसे हैं। अरे ददई, हमसे कहत रही तोर पतोहिया चोरी से फोन कइके और बतुआत रही नैहरे कि करिया करिया डोरा खाली आए रहा डाले पहिया, अपहर करिया तनिको सोनो नाई लाग रहा, और हम लुआंग माला बनवाई था बूढ़ा का फुसलात। अरे मैं अपने मायके वायके अभी किसी को कुछ बताई ही नहीं हूँ। जो बात यहाँ हुआ तत्काल आपसे हुआ, तत्काल फौरन जा रही थी आपके साथ, तो कब हमको मौका मिल गया सब बात करने का? कहने दो। हमको लग रहा है ना मम्मी कि आप और हम बात जब दोनों लोग कर रहे थे कि मम्मी मैं जल्दी जल्दी सारा काम निपटा लूँ और चलो मेरे गले का माला बनवा दो, तो हमको लग रहा है कहीं छुपकर सुन रही थी। बस बस, हमहू के है लागत है कि तोहरे दोनों जनी आपस में कहूँ बतुआत रहो, ये दपाक गई सुन लिही। ओकरे बाद आए के बड़की माई के कान भरत ही कि लांग माला पतोहिया तुहाँ फुसलाक बनवावत ही। कहो तो भैया न कचरी दी तो ये हमार मेहरारू हो के दुश्मन हो, घर में आग लगावत ही। नाही रहे दो, कचरा उचरा काम नाही है। बात से समझाए दो, ना समझे तब कचरो। तू का पायु हो, का पायु तू अगिया लगा के हमरे घर में? तू ना इतना सोचत ही कि तोहरे आगे लड़के बच्चे हैं, तोहरे ऊपर से भीजी। जब करमो ऐसे करिहे तो अपनो तो भोगिहा, समन में उतरी। हम देख ले बड़की माई ओ भैया, सोझम सोझ है, टेढ़म टेढ़। हमार तो मन कहत है यह स्टोलवा उठा के मुड़ब दे मारी ओकरे हम। वो मेहरारू ना हो हरामजादी। रहने दो देवर जी, आप अपना जबान खराब मत करो। अब मुझे समझ में आ गया, कोयली को हो गया जलन। अपना कत्थू लायक फुहरियो हई ना, पूरे गांव फुहर फुहर नाव से मशहूर ही, सन्नाम ही। और तू आए रहू, सुतारे करत खात रहू, सबका संभारे रहू, तो ये देख के जरी मरी। हमार मन कहत है कि हम कचरी अच्छे न है। बाप रे बाप, हमरे मेहरारू का तो वैसे गांव भर बड़ाई करत है कि बहुत बढ़िया पाहो बाऊ तू। अरे जो मोटरसाइकिल मोटरसाइकिल पर अपने मेहरारू का लइका आइत जाइत है, तो चार जने ऐसा मुड़ उटेर उटेर ताकत है कि क्या सुतार पाए। आपके और हमारे जोड़ी को किसी की नजर लग गई है। चल के पहले चलो नजर झरवा के और काला काला धागा पैर में बांधा जाए दोनों लोग। बोल कोयली बोल, बोल त काहे ऐसन हमरे साथे किए? हमार पतोह इतनी नीक रही, हमें मानत रही, जानत रही। बड़की माई हो, हमरो कोनो गलती नाई है। ये जब से आई तब से तू हमार मोह कम कइ दिहू। हमहू का तू इतने मानत मोहात रहू, और एन्हे कुछ ज्यादा मोहाए लाग रहू तो हमरे खलत रहा अंदर में अंदर। देख लो कस महतारी हमार उदास होई गए। बताओ ए अम्मा, दुखी ना हुअसु। या बड़की माई, दुखी ना हुअसु। फूंक देब जर जइहैं खड़ा, ऐसन मेहरारू का काम ना है जौन घर में आग लगावे। अरे भैया, जतना हम कोयली पतोहिया मोहात रहन, उतना हम ओहू पतोहिया मोहात रहन। आखिर जब ये आई तो इनका दर्जा अन्हे दिहन, वह आई तो इनका दर्जा वन्हे दिहन, दोनों जनी के बराबर माने जानी था बाबू। अब इनके गटइया मलौक बेवतिया कई दिहे हई, अब ओकरे नाई करे रहन तो कई दिहन। माई रे, हमा माफ कर दे, अब कब्बो ऐसन कौनो चुगली दुताई करब तब कहो। बस हमरे इहे तना माई खलि ग रहा ना कि जतना हमा मोहात रही उतना इन्हे मोहात ही। जा बच्चा, तू कौने दिमाग का आइ गयो हमरे घर में? माफ कर दो बड़की माई ना, हम जहर खा के मर जा। अनाज तू मर जाओ, आजे चली तुहाँ फूंक आई। रहे दो, रहे दो, नरदहे ना कुछ बोलो वोलो, उन्हें अपने गलती का एहसास होइगा, माफी मांगत ही। और हे अम्मा, चल उठ, चल, चल मुंह धोए ले, और चिंता ना करे इतना। इतना तो संभारे वाली पतोह पा है। उहे तो सोची था कि दादा हमार पतोहिया इतनी नीक रही, केकरे भरम मा आई गए। हमरे मना में आवत रहा एक दाई के कुछ सिखाई दिया है। मम्मी, आप टेंशन मत लो, मैं आपको कोई दुख नहीं दूंगी। मैं भी पढ़ी लिखी हूँ, अपना दिमाग लगाती हूँ, और वैसे भी मैं अपना दिमाग लगा लेती कि इसमें कोयली का हाथ है, ही घर बर्बाद कर रही है। हाँ, हमार पतोहिया अपन पढ़ाई लिखा वाला दिमाग कुल जगहिया घुसेरे। चलो चल के बढ़िया चाय बनाओ, सब जने पियो, मूड सही हुआ। और हे कोयली, आज के तारीख से अब जान लियो, अगर यह मेर का कौनो खेला करियो तो तुरंत बोरिया बिस्तरा तहरे से उठ जाई। नाही दादा, हम कान पकड़ी था, मैं कुल मनाए बाजब, हम करत खात रहन नीक से, हम नीक रहा। बड़की माई भैया रोकत ना, खड़े फूंकी तास तुहाँ। नाही दादा, एक थरिया खा ले, पची जा बात ना पचा है, अब ऐसन काम हम नाई बाझब। ई कुल दादा बहुत बेकार चीज हुआ है, दो रोटी खा लो सुकून से जियो, लेकिन हकुल मना बाझो।